अभी तो रमखान होई अपने आप का। हाँ। ये चलबे ना, हाँ। हमार सकलिया देखते मान अगर ना करे। बोल दी, लाठी से आवा, डंडा से आवा, चाहे जेथा से आवा, पंचायती में हम भैया लड़ब। हाँ। लेकिन एक नियम ये इतना है कि भाई जेके हार होए, वह जान ला फिर 100 जूता जान ला समाज में मार खाए। पहले न्याय होए कि पहले लाठी चले? नहीं, नहीं, पहले न्याय की बात करबे, बुजुर्ग। पंचों, का हाल है? बढ़िया है। चला फिर आज है फैसला है। हाँ। हमका लगा डर के मारा घर छोड़ के भाग गए का हो? भाई पंचो, हम जौन न्याय कही दी थे, या तुरंत देखा बीच समाज उनका मारे चलता ही भाई। तो ये जान लिया कि कांच का नहीं, हम पान उन खा के एकदम तैयार है। नेटवर्क कहीं आवत है, चला काका, पंचायती के मेहरा सुआसा। कहू नहीं ना। चला मैं तुरंत पट से तोड़ दी, के यार कि ना भाई आवे दी। खाली आ यहाँ बस, और ज्यादा बेर हम लकबो न करब, ना इनकार कर दी। हम अब जाए क्या भाई का? चली देखी, काका कहे रहन, पता नहीं तैयार भा है कि नाहीं। अगर हुए तो उनका लेके चली, देखी पंचायत तोड़वाई भाई। दादा जय राम। जय राम, जय राम। का नाटे इतना लेट लगा दिया? अरे दादा चला गए खेते हुए, हम कहीं तो फोनवा खेतवा में करिन तो कहें कि आवा, बतिया लीन जे चार जने, लेकिन दुइये जने कहें लेके आवे का। हम कहा दी तो रमखान होई अपने आप का। हाँ। ये चलबे ना, हाँ। हमार सकलिया देखते मान अगर ना कह के देख, ले विदा कह देते तुरंत तो कहा। हाँ, तो चला दादा, चलते फरिया लीन जात। और एक चीज है, हाँ। अपने हिसाब से बतियाया कि हमारा गलती ना निकले, काहे से गलती हमारा बहुत ही है। मरतो रहिने। हाँ। और पैसा कौड़ी एको रुपया खर्चा दियत ना रहे। हाँ, तो फिर आज वही इज्जत करू जाए, यो जान ले, उनका सबकी इज्जत उतार दे। हाँ, तो वह चीजें अपने हिसाब से बतिया ला कि हमार गलतियाँ है, यका तुम्हें पहले बता देन, इतनी हमार गलतियाँ है कि हम ओका खर्चा ना दे पावत रहे। चला ठीक है, फिर चला। हाँ, तो हाँ, अपने हिसाब से बतिया ला कि भाई दिक्कत ना हुए। हाँ, दिक्कत कुछ ना हुए, इतना समझ ले। हाँ। अब इसको यो समझ ले। हाँ। खर्चा पानी न देवे, क्योंकि मेहरारू रहे ना कबो। हाँ, रहे ना, लेकिन का, दादा अब दिया भाई। हाँ। अब के कैसो हमार मेहररुआ विदा करवा दिया बस। चल, ठीक। हाँ, चला। चला, हमको जाकर दूसरे पंचायत एक जगह करा। हाँ, चला। चार आदमी चला हेर लीन जा, दीदी कह दे यहाँ बहुत परेशान। ठीक है, चला भाई, बुला कब आइए भैया उसमें? मैं दोपहर में आइए। तू इनके हेरते रहे भाई, कहाँ रहा? यहीं तो वही यार, बतावा का भवा, कोनो दिक्कत प्रॉब्लम है का? अरे, जौन बहिनिया के हमरे सदिये भराई, हाँ। जौन जीजा है, बहुत अस्त कई दे हैं। हाँ। तो ओकर ना खाना के सुख है, ना कपड़ा के सुख है, ओकर मरबो करत ही, चली आए तो ना आवा घरे। चला देखा जाए, का कारण के लिया ला, आवा चली सबने देखा जाए। ठीक है, लिया ला भाई, दोपहरवा आई है। अच्छा। भैया कह दे हैं, दीदी के हमरे बहुत परेशान। हाँ। चला काका हरेक सबके लिया लीन जाए। तू ही बतावा, जेका जौन औरत के घरे सुख न मिले तो का रहे बताओ? हाँ, वो तो है ही है। भैया कुछ ना देते, ना खाना दे, ना कपड़ा दे, कुछ देते नहीं हमरे दीदी के, सब हमइन सबे पहुँचाई थी। हाँ। और बहुत परेशान, मारत हिन, पीटत हिन, सब बहुत परेशान करत हिन। परेशान ना हो, चला काका हरन के ले ला, बुजुर्ग आदमी रही हैं, अच्छी सलाह दी हैं, जौन हो अब काका हरन के लगे आओ, सबके गाँव वाले ने बोल ला, जैसे होए बतावा दे। भैया चला काका हरे के लिया के चली, हाँ, आज निर्णय होइन जाए। बुलावा काका के भैया। काका, बाहर निकला। के यहाँ मार खटड़ा अरे, हमारे सब वही गाँव वाले और कौन? का हो ये, का बताओ, का बतावा हो इनका? अरे यार काका, जो पिछले साल में सदिया नहीं भरे हमारे बहनी के, तो हमारे जीजा यार बहुत बेकार निकल गया है। वो हमारे बहनी मान लो कुछ कौनो चीज पूरा नहीं करते ना, और मारा पीट है ऊपर से। बहनी के हमरे एकदम परेशान कर दे हैं काका। तो हमें का है, चार जने के बोला ले, फैसला हो जाए, का करे के है, तो हाँ। तो यही बिना आए ही काका तोहरे पास, चला आ जवैया हाँ दोपहरवा। कहे यहाँ काका फिर। हाँ, चला फिर। चला फिर, फैसला आज कर दे तो दूध के दूध, पानी के पानी हो जाए। बिल्कुल। चलो। आवा। आओ काका। संभाल के चला बेटवा। संभाल के बेटवा। काका हो। हाँ। घर तो यही आए। हाँ। तो एक तरह ना उतरा फिर। चला। हाँ, उतरा। आहे घरा में तो खाली दुअरवा केहू रहत नहीं। हमका लागत डर के मारा घर छोड़ के भाग गए का हो? लागत बताए, बोलाए रहे तो घर छोड़ के ना भागो, कौन होइहैं? चला देखी तान, बोला ली तान। हमका देखते मान भागिए हो सब। चला देखावा। हाँ, आओ, चला देखी तो। आवा। दादा। जवान है, घर में भाग गए का हो सब देख के? यहाँ है, छोटकऊ जने यहाँ, छोटकऊ सार मेरे ने। अच्छा, अच्छा। का हो? कतौ आ बैठे उठे के व्यवस्था ही नाही? वहीं चला दुआरे, वहीं व्यवस्था करे। अच्छा, एके मतलब कि अहाँ के पंचायतिया के खाली में अकेले है? अगर अकेले होई, जान ले हम जीत गए, लाओ अभी देखा, चलिए। चार मनई बटोरे हम हऊ। हैं? अब चला फिर। इनसे तो हम बात ना करब। ए, चल बेटवा, आवा, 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 हो जाए फैसला। आवा भैया, आवा, बुलाई उन्हों सबे का, आवा बैठा, उते हुइये। आवा बैठा भैया। आवा। आवा, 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 बैठा, बैठा, बैठा। जय राम, जय जय राम। जय, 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 और पंचो, का हाल है? बढ़िया है। चला फिर आज यार फैसला है। बैठा, बैठा। हाँ, बैठत जा। कहत ही, केहू है और केहू कि बस इतना जने आहो? बस इतना जने यहाँ, सब गाँव देश के बुलाए, यही सब, इन्हीं सब यहाँ। हमार कहे के मतलब ये है कि ढंग से जौन हो फैसला हो जाए। लाठी डंडा वाले केहू, खाली खाली ना आता सब केहू? नहीं, नहीं, जैसे चाहत हो वैसे व्यवस्था है, कोनो दिक्कत नहीं, सब गाँव देश की व्यवस्था कैले हैं भैया हमरे। अच्छा। हाँ। ये जान ले, सुना। हाँ। पहले न्याय हो कि पहले लाठी चले? नहीं, नहीं, पहले न्याय की बात करबे। बुजुर्ग आदमी यहाँ, पहले हमरे बहिनी के साथे जौन नाइंसाफी भया है, ओकरे बारे में कुछ जानत है? भाई, वह बतिया हम पूछत ही भाई, देखा, हम जहाँ जाइत पंचायत करे, हाँ। हम पहले पूछ ली, जैसा व्यवस्था हो, फिर वही हिसाब से काम करे। नहीं, नहीं, पहले दोनों पक्ष के बात सुनी जात है, ओकरे बाद निर्णय लीन जात ना, का कैसे हो। हाँ, हाँ। हाँ। तो कहत ही, हाँ। फिर लड़की बोलवाई जाए। हाँ, बोलवाई जाए। आए? बिल्कुल बुलवाओ जाए। बोलवा लिया, जौन गलती हुए हमार गलती निकाल दिया, अपने बहिनी की गलती ये सुन लिया, तू सुन लिया। हाँ, वो बात, एक चीज यो जान लिया भाई, हाँ। हम न्याय करी तो एकदम ढंग से, जेकर गलती रहे फिर जान ले उनका छोड़ब ना। भाई, अगर का पंचो तो न्याय करी, नहीं उठ के चला जाए। नहीं, तो दादा लाए काहे के ताईं यही तुहैं? हाँ, वह बात भाई, देखा हम भाई सब चीज पूछ ली थे। आए? चला ठीक है। तो कह दिया बोलाओ अपने बहन का, हम तो अपन बता दीन जौन हमार गलती रहे, हम तो तुम्हें बताए ही। इनका काका समझाए ले, दुआरे हमरे आए, ये इज्जत करते हैं कि बोले ना। ए, बोला जियो। इतना हट, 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 बोलबे ना करे एकदम बिल्कुल। ना बोल। हाँ, हम आई एकदम फैसला करेगा। इनसे दादा एकदम घृणा हो चुकी है। हाँ। ये हमरे बहिनी के एकदम परेशान कर दे हैं यहाँ। अच्छा, तुहिन बताओ काका, हाँ। तोहार बहिन बिटिया होए, हाँ। तू जैसी शादी ब्याह करे हो, जब ओका कौन चीज पूरा न होए, सब चीज तुहिन नैहरे से देबे, हाँ। तो कितना दामाद की इज्जत करबे, बताओ? भाई, ये तो गलत बात है। दादा, साड़ी, कपड़ा, गहना गुरिया, यहाँ तक कि अनाजो पानी हमइन सबे भेजवावत ही। अच्छा। हाँ। और 10 ठी भैंस जियाए हैं, सारा दिन गोबर कढ़वावत हैं। सारा दिन बहिनी सबरे खेत कटवावत हिन और गोबर कढ़वावत हिन। अच्छा। और चूल्हा पोतवावत हिन, चूल्हा पे खाना बनवावत हिन दादा, गैस के जमाना में। और गैस देहे यही दुई ठी। गैस देहे वही। कहो, गैस नहीं भरवा पउते? पैसा नहीं। हाँ, पैसा नहीं ना। चला भाई, देखा, युग नया हो भाई, अगला के पास पैसा घटत बढ़त रहत भाई। हाँ, हाँ, सही कहा था आप, सही। चला, हम कहत ही, अब बुलाओ लड़की के, फैसला हो जाए सामने सामने। हम बुलाओ थे। प्रियांशु, जा बुला के लाओ दीदी के। जात ही, हम दीदी बुला के लेके आवत ही। अच्छा, कहत ही हो, उनके बाबू भाई के भाई अटे? हम भाई है, वो जौन हमें छोटका वो गए। अच्छा, अच्छा, हम ही कहत ही, देखा भाई, हम देखा ढेर तीन पाँच वाली बात नहीं ना, बेटवा का जान लिया। हाँ दादा। जौन न्यावा, न्यावा से बात होए। नहीं, जौन न्यावा ओका बतिया भाई। हाँ, नहीं, बीच पंचायती में गई, अगर पंचायती में न जीत के आई तो का भाई, जो दुई ताक धरे बनवा दी तुरंत है। यही लिए तो दादा तुम्हें लेके आए ना कि हमारो फैसला करा दे बा। देखा दादा, हम बुजुर्ग आदमी के बहुत इज्जत करे, तुम्हारा पूरा परिवार इज्जत करत है। हाँ बेटवा, ओका करे के चाही, करे के चाही बेटवा। इन्हीं के चलते पानी के नहीं पूछत है, इन्हीं के सहूरा नहीं में पानी सब कुछ मिलत। नहीं, लेकिन पंचायत रहे, गुड़ गुड़ रच के लाई लावे करान सबका नियम आटे। अब ये देख लिया, ये संस्कार सिखाए आप बहिनी को अपने, कहूँ से आवा जर मर के एक लोटा पानी न दिए तो गुस्सा न लागे। अच्छा ठीक है, रुको, लड़की आवत है, बोले जी, लड़की आवत है, फैसला हो जाए। हाँ, आवे दे। ठीक है। दीदी, दीदी, तोहरे ससुरे से आए यहाँ कुछ जने और एक जने बुढ़ऊ दादो आए यहाँ, पंचायत कराए यहाँ, डेराऊ जिन, हम सबे रहबे, जोन होए के होए, बोले के होए, एकदम खुल्लम खुल्ला बोलू कि जाए का है कि नहीं जाए का है, एकदम डेराऊ जिन, हम सबे रहबे, आज पंचायत होइन जाए। हमार जाए के मन नाय बा हुआँ, हमार उनके शकल देखे के मन नाय कहते। हम सबे यही दीदी, परेशान ना हुआ, चला अब बुढ़ऊ के लिया का यहाँ तो आज पंचायत होइन जाए। ई जा ले जा। हाँ? हम तो भाई मोरे जौन कुछ होत है, सही ठीक है, हम एका पहले जानते ना रहे, हमको कब्बे फैसला कर दी, हमको का दिक्कत रहा। आ गया है सब। अच्छा। वही कहती बैठा दे। नहीं, नहीं, ये बैठे, ना, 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 सामने बैठे हैं। देखा जोर। बाबूजी, प्रणाम। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा। ये कहती बैठ ले हो तो। बैठत जा, बैठा दुल्हन, बैठा। बैठ जा। कहत ही पंचो, हम ये कहत ही भाई, का हमें ढेर बवाल करे भाई, दो जने यहाँ जौन कुछ होए। अच्छा, ये बतावा दुल्हन, तू बतावा कि ये का तकलीफ देता? दीदी, एकदम डेराऊ जिन। हाँ, हाँ भाई। जौन हो, खोल के बोलो। बिल्कुल, बिल्कुल। बाबूजी, एक साल होइ गवा हमका। हाँ। जब से शादी कइके इनके हियाँ गए। हाँ, हाँ। ऐसे कौनो दिन न भवे और ऐसे, मतलब, हम अगर जौन घरे से लइके कौन चीज गई ही, उहे चीज हमरे पास है। बाकी इनसे चाहे जब भी कुछ भी कहे होवे, तो कही हमरे पास पैसा ना बा, हमरे पास ई ना बा, तोका एक से एक चीज चाही। मतलब, छोटी से छोटी चीज अगर हम इनसे कहब कि हमका ई लइ आए दा, यहाँ तक कि अगर कहूँ भी मार्केट जाता हाँ, कहबे आज कुछ लेता है खाए के, खाए वाला चीज कही कि तोहार बहुत खाए बिदा हमेशा उ रहा था, हमरे पास पैसा ना बा। मतलब, एकदम हद होइ गया है। अच्छा, कहो नाटे। हाँ। तू का कहता बेटवा? इनका कौन तो दुख तकलीफ जौन हियाँ जात नहीं ना, अब दोबारा काहे नहीं जाते? जब नहीं कमात रहे तो नहीं रहन खर्चा। अच्छा। अब कमात है तब तो खर्चा हबे यार, चले ना, अब काहे नहीं जाते हैं? कहता दुल्हन अब कमा दे पैसा। इनके कोनो भरोसा ना बा बाबू। विश्वास, सबसे बड़ी चीज विश्वास होता है। आदमी के एक दिन में या एक महीना, एक साल बहुत दिन होता है। हाँ। इनके ऊपर हमका विश्वास नहीं बा कि ये हमका आगे चल के हम जाई, हमार टाइम खराब होए और ये पता चले फिर वही हाल करें। आज तक ऐसे कोनो चीज ये अपने आप से बताई दें कि हमका खुद से खरीद के लायक दे हों कि हाँ, ये हमारा मेहरारू अहिन, हमार पत्नी अहिन, इनका हम अपनी तरफ से अपनी खुशी से एक छोटी सी चीज बताई दें कि हमका दिल लइया के दे हों। अगर हमार भाई हमका कपड़ा, समय से कौनो भी चीज हमका ना देहो, यहाँ तक कि कहूँ, कबहूँ कबहूँ तो ऐसे रहता कि खाए वाला सामान घरे पे ना रहते, राशन पानी, तो हमका बतावे पड़ता कि भैया ई चीज ना बाटे, तो खुद उसमें लेके आवत हैं। अच्छा, ठीक है। तो नाटे, ई बतावा हमका। हाँ दादा। ये तो सरासर तोरे गलती बतावत नहीं है बेटो। वो तब गलतियाँ बतौबे करी, अब नैहरे में है ना, गलतियाँ बतौबे करी हमारे। हम ई कहत हई नैहरवा में बाई यहाँ, एकरे पहलुआ तो रही हुआ कि नहीं? दादा, तुहूँ के पता घरे के स्थिति हमरे सही ना रही। हम कहती स्थिति ना सही रही, उ बात ठीक आटे, ठीक आटे, मान ले ना सही रही। हाँ। हम ओका मान ले। हाँ। कहो साल भर में एको दिन तो आज सही रहन कि नहीं? नहीं, सही रहन, जब रहत रहन तो लावत रहन का, सब चीजें झूठ बोल जाते हैं का? हाँ, ई तो बात ठीक आटे। दादा, ऐसे कौनो चीज हो, ये बता दें कि हम इनका दी नहीं। आज तक हमार विश्वास इनके ऊपर, मतलब, विश्वास ना जीत पाएन कि हम इनके ऊपर विश्वास करके जाई। हम इनका कह रहे कि हम नमक रोटी खा लेबे, लेकिन कौनो भी चीज समय से, अगर आपके नमक रोटी आए तो वो समय से मिले चाहे, अगर कौनो चीज आए तो ओका मिल बांट के ओकरे चाहे, कौनो भी चीज के लिए हमेशा ना करे यहाँ। ये नहु के तो चाही कौनो चीज में हाथ बटावे, अगर हम कौनो काम करत ही, तो नहु के सपोर्ट करे के चाही ना। नहीं, नहीं, देखा, हम तो आज सब मानब। हाँ। है? तो आज सब मानत है, लेकिन जौन बतिया कहत ही सही या गलत? हाँ, ये तो सही है। तो ई सही आटे तो कैसे विश्वास दिलाई? कौने भरोसे जाए, केकरे भरोसे जाइए, बताओ? नहीं, अब चला हम कमावे तो दे देवे खर्चा पानी। नहीं, हम पंचों के बीच में बैठे, हम न्याय गलत करा तो बिहान हमरो घर में क्यों ना गलत न्याय करे? नहीं, सही है दादा, हमार गलती है, हम माफी मांग लेबे। आय? माफी मांगत है। देखा, हमार एक नियमो है, यो समझ ले। का, का हो? बेटवा देखा, तो आ कुल घूम घुमा के गलती निकरी है। हम देखा गलतिया है दादा, तो हम माफी मांगत है, कहा गोड़े गिर लिए और का बताई। हमार देखा, हम देखा खुल्ला ही बिना बोल दी, लाठी से आवा, डंडा से आवा, चाहे जता से आवा, पंचायती में हम भैया लड़ब। हाँ। लेकिन एक नियम ये होता ना है कि भाई जेके हार होए, वह जान ला फिर 100 जूता जान ला समाज में मार खाए। दादा, हम माफी मांगत है, कहा गोड़े गिर ली। अब जौन कुछ गलती होइ गया, ओका माफ करें, चलें, हम इनका सारी खर्चा फिर देबे। और सब कुछ करबे, जौन कहिए लावे का, जौन खाए कहिए, सारा कुछ लउबे। अब शिकायत के मौका न देबे दादा, यकदाम। अच्छा, ठीक बात। ई बतावा दुल्हन, ये तो कहता आखिरी बार मौका दिया, का बा है? ये जो उनकर काम यही है बाबू, वो गलती मनी, फिर वो हाथों जोड़ी, कुछ देरी में रोवाऊ लगी, हमका भरोसा ना बा। सबसे बड़ी चीज भरोसा होता है, हमका भरोसा, कैसे भरोसा करी बतावा? हाँ, वो बात तो ठीक है, लेकिन देख ले बेटवा, हमार बहुत नियम है। देखा भाई, पंचायती मारा है तो 100 जूता खाए के पड़ी। हम देखा चाहे जहाँ जाए, खुल्ला खुल्ला बात करी, पंचो सुन ले, ये जान ले, चाहे जहाँ जा भाई, गलती इनका है, हम ही नहीं इनके तरफ ही करे आए, हम न्याय करे आए, हम न्याय करब। अबे अपन गलती माने, अब 100 जूता खाबा। दादा का गोड़े गिर ली, चले अब गलती ना होए तेरा। क्यों बुजुर्ग कहा हो, इनका मारा भी? दादा, ये भरी समाज में पहले बहिनी से हमरे गलती माने है। नहीं, क्यों बुजुर्ग कहा इनका मारे वाला कमाइन मारी, नहीं तो दुइये नहीं, हाँ, काका के बुलाए। अच्छा, अच्छा, काका के बुलाया? हाँ। नहीं, ठीक हटे, हमरे गाँव के हैं, इनका माइन मार देते ही। चला, ठीक है। हाँ, अब जब इनका मार के पंचायत टूट गया है, ओकरे बाद भैया हम जो न्याय हम कह देते ही, चला बंटवावा। जाने, और कुछ न कहबे हम, का कही ज्यादा, हम ढेर तीन पाँच ना है। बेटवा बैठा। काका, हम गोड़े गिर लेते हैं। नहीं बेटवा, देखा, अब जौन न्याय नियम है, ओकर नियम भाई करे के पड़े। देखा भाई पंचो, हम जौन न्याय कही दी थे, या तुरंत देखा बीच समाज उनका मारे चलता ही भाई, तो आज सबके भाई नात रिश्तेदार हैं, जौन समझा, ठीक है? रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे। भाई, अब हम देखा, हम जौन होत न्याय उहे करत दुलहिन। नहीं, ठीक है, बैठे, बैठे रहो। ठीक है, कौनो बात नहीं है। मौसी को सही से रखिए। हाँ, ठीक है। दादा, गलती मान लेन, एक मौका हमें और दे दिया, फिर शिकायत के मौका न पाओ। हमसे जिन मांगा भाई, इनसे मांगा, तू अपन दुलहिन से मांगा। चली चला, अब गलती ना करबे। का कहती है दुलहिन? जा मौसी, एक बार देख ले। दीदी, डेराऊ ना, का कहत या, दे दीन जाए इनका एक मौका। अब इतना कहत हैं, अगर ये सुधर जाए तो अच्छी बात है। नहीं, अब सुधर जाबे। दादा, भेजत तो वही बहनी का, लेकिन ध्यान दे रहे हैं। अब देखा बेटवा, हम देखा कि इनके हम पीछे पीछे ना लाग रहा। अब जो न्याय है, वो न्याय हम कह के जात है, नहीं तो 100 जूता मारब। अगर हमार गलती होए, तो हम 100 जूता मारा, न्याय सबके लिए एक बराबर है। तोहरे इज्जत करता है दादा। हाँ, चल। तोहरे इज्जत करता है। तो चला ठीक है, फिर चली चला, हो गया हो पंचो। ठीक। अरे यार रहा हो। ठीक है, चलो। चला ठीक है पंचो, अब चलते, सुना, एक चीज है, फिर मिले पंचायती में। ठीक, ठीक, ठीक। चला ए भैया, चला विदा कराओ, आवा। देखा भाई, हम झट्टे कराई थे, एको मिनट नहीं लागत।